उमान मंगावे के है, जाई देखी तो का करत हन, पठाई दे जाए, लइ आऊँ। का करत हा? अरे लकड़ी काटत ही। लकड़ी काटत हा? हाँ, वही भट्ठिया में नहीं जात ना, नान नान टुकड़ा करते ही। देखा नान नान करे सलाई दार तो एकदम। का होई लकड़िया? अरे वही खौना बनावा तू तब बोल गयो। अच्छा। हाँ। खोवा बनावत रहे मानत ही, लेकिन इतनी सारी दूध वूध औते नहीं है। अरे इतनी सारा दूध बहुत महंग होइ गया है, 120 रुपये लीटर। अच्छा। सब पनीर वाले उठाए लइ जाते हैं, का करी? चला ठीक है, पनीर वाले लइ जाते हैं, का करबा, ठीक है, लेकिन दीपावली निचकाई आई है। हाँ। दुइये तीन दिन रह गई है। हाँ। आ जाए के सामान लियावा। अच्छा, अच्छा, दा पर्ची है। इतना बड़ी लिस्ट बनाए दे, कम से कम 5000 खर्चा पर बैठी। तब का करी हम, चाहे 5000 लागे, चाहे 10,000 लागे, सामान आवे चाहे तो आवे चाहे। अरे लिस्टिया नहीं छोड़ दा कहीं ना। नहीं। ना करबू? नहीं। अबे हमका दूधवो लियाए का भाई, दूधवो वाले पैसा ना दे, तुको ना दे। दूधवो लियावे का है, कहत है जब बिचुका जात है सब मनइयन का भैंसिया बोकरवा, हाँ। तो का करबा, कहाँ से दूधवा लियाउबा? अच्छा, चला ठीक, आ जात है, ले उधार बाढ़ी करब को। हाँ, जा लेके आवा। हाँ, जा। दुकान खोलिन ले यही, चली रहन लेबरवन तनिक हिसाब पाती कई दे, सब बेचारे मेहरारू लड़किया वाला हैं। नहीं, त्योहार निचकाई आए, ना हिसाब पाती करत तो का करिहें बेचारे। देखी महंगुआ केतना बा, 2924 रुपया महंगुआ बा, 2924 बा, 900 देई का सारे के। चला 900 दे दी, 24 रुपया जरवन कट गया। आ एकर छिकनुआ केतना रहन यार, देखी छिकनुआ जोड़ दी। छिकनुआ 6500 बा का, एका छवई दिए सारे के। बस। चली, दुइ ठिनिक होइ गया बा हिसाब पाती। आवे तेनहन के दई देई पैसा कौड़ी। सेठ जय राम। जय राम, जय राम बच्चा। और? ठीक है। कैसे आवे परत ओकर? अरे कुछ भी सामान चाहत रहन है। का चाही? वही 2 किलो सूजी दे देते हैं। हाँ। 15 वो दे दे, गुड़ दे दे। हाँ। भाई, दो ठे शीशा। शीशा? हाँ। का बे सारे, हाँ। तोका हर दुकान दिखात बे सरऊ, तोका सूजी और गुड़े के दुकान दिखात बे, हाँ? अरे तो शीशा बोला तही ना। सूजी गुड़ हियाँ कहाँ मिली बे? सूजी हम कहे तोरे भाई करा खोले है ना। हाँ, जा भैयो, भैयो देई सूजी। वो नहीं, हियाँ से उठा लिए उते दे, दे देते, आप का जाए जाना तहा। मेहररुआ, हाँ भैया, हाँ। मेहररुआ के लुगवा साहब ले ले। नाही। ब्लाउजवा ले ले, ना ले ले। ना। जा जौन हम सारे। कहा थे, सिसवा दे दे। हाँ। पड़ाका दे दे। हाँ। बड़का गड्ढा वाला, दुई हाथ वाला। एक पड़ाका, दुई पड़ाका, बस। अरे पड़ाका नहीं बे सेठ यार। हाँ। एकवा, जौन दीपावली आती है, जौन उड़ावत हिन बोला धड़ाम से। अच्छा, गड्ढा। हाँ, गड्ढा। ऐसे कहू सारे ते पड़ाका मांगत है। अच्छा। चल रुक देत है। बड़का वाला दे, हाँ। लमका वाला? हाँ, लमका वाला। चल देत है, लमका ही देत है। और चार ठीक कटोरिया दे दे, हाँ। कटोरिया? नहीं, नहीं, कसोरा। अच्छा। हाँ, कसोरा। चकोरा। कसोरा बे अन्हरा। अच्छा, कसोरा। चल, हाँ। देत है, देत है। और घंटी। घंटी उंटी नहीं मिलत बे। अरे, जेमे काजर पहरावत। पहरावत ही नहीं, कहि दिहा लुकावत ही सरऊ। अरे, पारा थी। अच्छा, हाँ, पारा थी। हाँ, पहरावा थी करैया यह सरऊ। हाँ, हाँ। चल देत ही। ले, तोर शीशा होइ गया, हाँ। घंटी होइ गया, हाँ। पड़ाका होइ गया। गड्ढा, पड़ाका हाँ। नहीं, पड़ाका तुम्हारे है। गड्ढा होइ गया, हाँ। चड्ढा होइ गया। चड्ढा कहाँ बे अन्हरा? हाँ। चड्ढी कहे है। अच्छा, चड्ढी होइ गया। हाँ। अरे, ई तोर ऊ होइ गया। का? घंटी। हाँ, घंटी। होइ गया। बस। हिसाब कर। हिसाब? हाँ। जोड़ दे तो एक। ले तोर 1090 भा। कैसे बे अन्हरा? ऐसे देख। हाँ। ई हो गया। हियाँ छोड़, हियाँ जोड़ते जोन लिखिया। देख, 0 0 0 0 होइ गया। हाँ, 0 0। 3 5 5 होइ गया, 50 रुपया भवा ही भतो। नहीं बे। हाँ। ई बताओ। हाँ। अब तोर पिछला हिसाब के देई? देख, पिछला तोर 1500 यह बा, देख। आ गया कि नहीं आ गया? हाँ। हाँ, तो ओका देबे। पहले सारा सामान इधर रख हमारे। बिना पिछला पैसा देहे तोका सारे देब ना। अन्हरा बे अबे देहे नहीं या सामान, सिर्फ हिसाब जोड़े यहाँ बस। पिछला पैसा दे, तब सामान देब, नहीं देब। सुना, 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 पहले बात सुना। हाँ, आज बिना पिछला हिसाब लेहे ना देब। काहे ना देबे? या तो नौका देहे चाहे ना देहे, लेकिन हमका पिछला हिसाब चाहिए। पिछला ना देबे। जा फिर सामान हम देब। ये अन्हरा। दुकान बंद। अन्हरा बे। ना देबे? ना देब। ना देबे? हमका पिछला हिसाब चाहिए। चल साहब, तोका गुंडा आज ले लगवा मार डाला, चल। जा, जा, तोरे गुंडा कैसी तैसी सरऊ। जा। हिसाब देही न, मुँह उठा के चले, कैसा रहू घरे। फिर एक दुकान हम खोल के बैठा है सारेन के जना। आया काटब सारे, मुँह बनाए के और उठाए चल लुड़ू कहीं ने। चल। कहाँ गया मोनुआ? देखा नहीं है, काम पे आज नहीं गया का? जात रहे, देर हो गई, अब जात है, का करी? जा, उसी कनवा से पहले बोनस ओनस के बात कइ ली। हमार दाई महारानी गाड़ा कहे कुछ रहा, दिहेस कुछ। तब देते रहे, आप जाइए। और फिर पगारो यहाँ दाई कह दिया बढ़ाई ओढ़ाई दे। हाँ, फिर जा तो। पर उ इतना हरामी बाटे कि कहा तो कुछ दे दे, कुछ ले, कैसे चला, वो बोल पौबे नहीं करता टेपरा से। का करी, शायद मालिक है, झगड़ा करत नहीं थे, ना निकाल दी नौकरी से, का करब? नाही, नौकरी से कैसे निकाले? निकाले तो हमें लियाए चला, हम बतियाए लेबै ने। नाही, ठीक है, फिर चला। ठीक बाटे, जा बतियाए लिया। ठीक। बाटे सुघर ललनवा हो, सोहरवा गवावा भौजी। भइले बाटे सुघर ललनवा। कबे कहे, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर उठा रे। का मालिक? कबे ड्यूटी 8:30 बजे के, त तई आवत कई बजे यहाँ? कई बजत बा? देख, 9 बज गए सारे। अरे यार मालिक, अब का करी? तई रोज 1 घंटा लेट आवत हवे। जानत हा दीपावली से काम शाम करत रहे, साफ उफ करत रहे घर। ऐसे होई बे? तब का करी, तू ही बतावा। लेट कई कहू बे? नाही, अब चला, अब टाइम से आ जाबे। हाँ, कल से अगर 9 बजे ना होबे, तो सारे नौकरी सस्पेंड कई दे। नाही, ऐसे ना करे। हाँ, कई दे। नाही। जब हमहिन सारा काम करा, सरऊ तू का करबे? तोका केथे बरे रखे, देखे बरे कि मेहरारू के धोती पछारे बरे। सरऊ। चला अच्छा, अब ठीक है, का करी? अब साफ सफाई करत रहे तो का करी? त्योहार आइ गया, जा दुकनिया उकनिया तनी साफ सफाई कई दे अच्छे से। हाँ, पूरा साफ सफाई एकदम चमचमाए चाही। एक भी कबाड़ घर में दिखना नहीं चाहिए दुकान में। सब साफ कर दी। हाँ, सब अंदर बाहर सब निकाल के बाहरे फेंक आओ। ठीक, ठीक। हाँ, जा। अन्ना अकेले ना कई पाए, हाँ। त एक आँखी मनई पकड़ ले। अच्छा। ठीक, जा कर। मैंने प्यार तुझी से किया है। हेलो। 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 हाँ। अरे ननका, कहाँ है? आलू खेत बनवावत है। अरे हियाँ आओ, जल्दी आओ, तो आलू खेत बांध बनाए, हियाँ आओ, पहले बताई तो का काम बाटे। का भैया? अरे अबे तई आओ, बतावत है। तोरे उमन? हाँ, हाँ, दुकनिया पे मलिकवा का, आओ जल्दी से। आइए, आइए, आओ, आओ, दौड़ के आओ। जल्दी आओ। आइए, आइए। आओ, इतना आज मैंने दिल ये तुझी को दिया है। हाँ, हाँ। बहुत सही। देख, तोका समझाई देत हई। हाँ। मलिकवा हमार समझ कम सुनबो करत, कम देखबो करत, हाँ। ई हाल है क्या? हाँ। अरे, कहे आए खिरी बोला के साफ कर दुकान। हाँ। ऐसा करे कि मसक पूरा सामान हिसाब कर दिया जाए, हाँ? कर रे मनुआ, हाँ। का करत हा सारे ते 1 घंटा से? मालिक बस या बोलाए ही करत है ये। अबे तोर मनई नहीं आए पास सारे। आई गयो, आई। हाँ, जल्दी करा। ले, अमीर ले, यो। नमस्ते। आई का? हाँ। अब जियत रहा बेटवा, जियत रहा। बेटवा के का कहा था यार? तहिन के। हमार भाई की उ बेटवा कही दिया तू। अच्छा, चल, ठीक है। ना। नहीं मारी तो मैं तो कहीं, भल भी मारी। रहा दे बच्चा, रहा दे, मालिक आते, समझा कर। सब वजह से मालिक है? हाँ, साफ करवा। हाँ। भाई, कैसे हम साफ करी यार? अरे मस्के जरी। का मस्की? निकाल, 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 ते निकालत रहो। कैसे निकाली भाई? फूट उट जाए, कांच हो यार। अरे यार, निकालत रहो, जइए जान ते ना पाओ। निकाल के हमका डाल ना ये झोला में। अभी हम साफ करत रहे, सोचे साफ कर दी, नहीं तो वही। बस, बस, सोने का भी का? हाँ, हाँ। मालिकवा तोर बहुत अमीर है ना? बस, बस, इतना ही चीज का ज्यादा ना निकाल। बस। बस, बस, बस। बंद कर, बंद कर। हाँ, देख। देखे सारे, हमार तिजोरी ना खोले, हुआँ ना जाए। ना, ये तिजोरी तो हर सही है। हुआँ जाबे नहीं करे, पहले हाँ, देखे हाँ। साफ कर चला। बस, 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 चिंता नहीं। बस, मालिक। लेके हम आवत है, तनी देर बहाना बताए कुछ। कहूँ अगर रास्ता में लुटेरा उटेरा लग गए तो? केहू नहीं, वही रोड जब खड़ा रही, आवत है, चल। ठीक, ठीक, हाँ, ठीक, चल, ठीक, चल, ठीक। चल, आवत है। का भा बे मुनगा? हाँ, हाँ। होइ गई सफाई उफाई? हाँ, हाँ, होइ गया। चल ठीक, आ जा सबेरे तोर हिसाब करब। आज तो मिल के राजा माल आए हैं। कहूँ देखू नहीं, दिखाबो नहीं। सोने वाला हमारे ले। अरे, चुप रह, अभी की। देखा, ये कनवा के नौकरवन का करत है? सब चोराए लिया है का? देखा, चोराए के हियन बंटवारा करत है। चला, हम तो देख गए, जाई के बताई तो। का हो मलकिन, कहाँ? हियन बैठा है। हाँ। और वो नौकर आए रहन कि नहीं? आयन तब भेजे, हम कहे जा साफ सफाई कर ले अंदरवा, तब जा। आ तू कहाँ घूमत रहत हू हमेशा? हम देखे उन्हन वहन पैरत रहे बगिया में। का करत रहे? उन्हन उठे झोला में लई जाए, लई जाए। हाँ। हम देखत रहन, हमके यहाँ कुछ चोराए के लई आए यहाँ। वो हमके चली देखे का करत रहन घरे। कहाँ है, कहाँ है सारे? वह अभी बगिया में। चला, चला देखी तो। लागत बा सरवन पूरा दुकनिये सफा चट्ट कइ देहेन। कहाँ है, कहाँ? आवा, आवा दिखाई आ। यही हम ऐसे रहे खड़े। देखा तो वह, देखा वह है। या है की? इधर? इधर देखबे। हाँ, सारे ने वह चोराए हैं। आवा। दे भैया। चाय दी। हमार तीन। बोला। बोला ले तो। हाँ, तू सबको बोल, तू सारन का आज पकड़ के ही कचरीन दी। आवा दीदी, अरे या चोर पकड़े ही। देखा था दुकाने से लूट के लेके भागा है। सारे, सारे। भागा है। होता सराऊ लगाए। चोरी करत है। भागा। हम कहे रख ली, त चूनी पे चढ़ के मुतबे सराऊ हरे हमरे। ए, ये, ले, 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 भर ले, भर ले। अबे, अबे सरऊ ओका देत है हमरे सामने। का करी, वही कहा जा। पकड़ा एकर एक खिनिक कान, तू पकड़ा एक खिनिक, हम ले चली पहले नहन के। चल सारे, चल, उठ। दे यार। अकेले मार खाओगे, हम कतहूँ पाओ। तू झोला, सारा सामान पकड़ा। तू सारा सामान लेके चला। चल सारे, चल। सरऊ। चल, चल सारे दुकान चल। एका त ना उतारब, जाए जितना मालिक के सरदार मरी। कैसे ना उतारबे? एका ना उतारी। सब उतारी सरऊ। घरे से पहन के आई है। तो फेंक दे बाहर। ई तरंगा है। छोड़, काटा। चल, कान अब नहीं ले। कान पकड़ के उठ बैठ। अब कुल नहीं ले ना। बंद कर। ये हमार कान पकड़ के उठा, अपन पकड़, अपन पकड़ के उठ भाई। अपन पकड़ के। हाँ, अपन पकड़ के उठ भाई। काका, ए का नाम है मालिक? देखे में लागत है। अपन पकड़ के उठ भाई, पहले उठ भाई। कही दा, अब चोरी ना करब। अब चोरी ना करब। अब चोरी ना करब कब? अब चोरी ना करब। चोरी करब, लेकिन तोरे दुकान में ना करब। सरऊ, जेबम चुराए, चुराए, बहुत नहीं टेल लागत है। बहुत नहीं टेल लागत है। सरऊ। हाँ, तब। आही तब। ई सरवा ना रहे, बात अलग हल्ला करत चोरी करब, तोरे दुकान में ना करब। हाँ, हमारे तोका बोला, वही करत है। और बोला, वो भी का सारे? मार खा, हमसे नहीं मतलब। देख ला, ये साहेब, तोका हम मनई बोलावे, कहे तोका यही ससुर मिला चुगलखोर। आज के बाद सरऊ हमरे दुकानी आया ना। अतई बे, तोर तो पहले हियाँ आ, तोका पहले नौकरी सस्पेंड करी बताई। ना, मालिक, ऐसे ना करिए। अब ना करब ऐसे काम। अब तोर हिसाब पाती बंद। अब ऐसा काम ना करब, कहा था। तोर नौकरी सस्पेंडेड। अरे। लाल कलम चल गई, चल सारे बहरे निकल। अरे, तू मालिक। निकल सारे, तहूँ आज के बाद दुकानी में आया ना हमरे।